का करत हो? कुछू ना यार, बस ये कपड़ा उपड़ा धोइत है, और का करब है। कहित है कि अब चलो तू अपने घर वालेन का बताए ढारो, हम अपने घर वालेन का बताए ढारी। कपड़ा धोवत धोवत हम थक गएन, आए जातू तो तनी तुहूँ मदद करवाए देतिउ। और हाँ, हम तो अपने घर वालेन का बताए दिए हन, तोहार फोटो देखाएन, तो घर वाले राजी हैं, पसंद हैं, मतलब तू जौन हो पसंद हो घर वालेन के, तो हम तो बात कइ लिए हन, अब तू अपने घर वालेन से बात कइ लियो। बिटिया है। अच्छा, अच्छा, चलो ठीक है, रखित है, मम्मी आइ गई हैं। ठीक है यार, रखो, लेकिन जब तोहरे का टाइम मिली तब बात वात कइ लियो, ठीक है? ठीक है, रखित है। का मम्मी, तेहू 2 मिनट जाए के सहेली वहेली से बतलगी कइ लेक चाही। बतलगी वतलगी का, आज तोहार देखुआ आवत हिन, जाओ जल्दी से तैयार होइन जाओ। अरे मोरी मैया रे, देखोई, अब हम का करी? का बा बिटिया, ऐसे काहे मुँह बनाई ली है? अरे ठीक है, घबराओ ना, जानित घबराहट होत होई। कोनो बात नहीं, तो जल्दी से जाके तैयार होइन जाओ। हम पकौड़ी उकौड़ी छानित है, ओकर टेंशन ना लियो, तू खाली बस तैयार होइ जाओ, ठीक है? का बा बिटिया, काहे मुँह लटकाई लिया? अरे जानित है कि ई कुल बात सुन के जौन है, दुख होइ जात है, लेकिन टेंशन ना ले, तोका जल्दी हम पटाई दियब। ऐसा मुँह ना बना, नीक नाई लागत है। मम्मी, ई बात नाई है, एक ठो औरो बात है। कौन बात है बिटिया, हमें बताओ। मम्मी, हमरे कॉलेजवा में एक ठो दोस्तन ही हमरे, ओमे से एक ठो हमार बॉयफ्रेंड हो, तो उ जौन है, उनके घर वाले तो मान गए हैं, बस तुहन पंचन सब जने मान जाओ बियाहे खती, हम उनसे बहुत प्यार करित हैं। कहो तो यही लागे सबके फोन कइके हम बोलाइन देई। उ कुल तो ठीक है, लेकिन तोहार पापा मनिहैं कि नाई मनिहैं? एमे माने वाली कौन, ना माने वाली कौन सी बात है? जब बिटिया हमार पसंद किए ही तो नीक नाई होई? उ कुल तो ठीक है, लेकिन आज जे आवत है देखे के, उनके सबके का होई? अरे, उनके सबके हम मना कइ दीत है, कहि दीत है कि रहन दो, ना आओ। और बिटिया ते जौने लड़कवा के देखे, वका घर वालेन के बोलाए दे फोन कइके, हमरो सब देख लेई, जान लेई, पहचान लेई सब कुल। ठीक है पापा, हम अभी फोनवा करित है। Hello, hello, hello. हाँ सीमा, बोलो। अरे वो हम कहत रहेन कि मम्मी पापा मान गए हैं, घर वाले सब राजी होइ गए हैं, तो ना हो तो आज लइके आए जो अपने फैमिली वालन का, मम्मी पापा कहिन कि बोलवाइन दियो, तो लेके चले आओ। अच्छा, अच्छा, मान गए हैं तो ठीक है, अब हम लइके आइत है सब जनिन का साथ में। पापा, thank you. आए रहे हैं फैमिली लइके जितेंद्र अपने फैमिली का। मम्मी, तहूँ का thank you. अरे, उ कुल तो ठीक है, लेकिन जौन है, फैमिली जौन है, नीक रहे के चाही, और का। नाही मम्मी, फैमिली एकदम बढ़िया है, बहुत बढ़िया है फैमिली। जौन जैसे हमरे सब है ना, वैसे उनको सब है। और तू देखबो फैमिली वालन के तो एकदम से खुश होइ जाबो। आ जितेंद्र के देखबो तो और खुश होइ जाबो। और हाँ, उनके सबके गाड़ी वाड़ी है, उनके सब गाड़ी से अपने आवत हैं। ठीक है पापा, तब हम जाइत है तैयार होवे, वह पंचन आवत होइहैं, तोहरे सब तैयारी वैयारी करियो जल्दी से। आज हम बहुत खुश हैं, आज हमरे बॉयफ्रेंड से रिश्ता तय होइ जाई, हमार शादी होइ जाई हमरे बॉयफ्रेंड से। हमार बिटियावा कितना खुश होइ गई, हम तो सोचत रहन कि तू मनबे नहीं करबो। अरे, अरे, मानब काहे नाई? आजकल जमाना में इहा तो चलत है, बिटिया बेटारो अपने मन के पसंद से शादी करत हैं, तो का करी, नाही कहि देई बेचारी के, जौने में खुशी ओकर है, तौने में हमरियो सब खुश हैं। नाई, नाई, बढ़िया कियो। हाँ, जौने में हमार बिटिया खुश, तौने में हमरियो सब खुश। और का चाही हमरे सबके? अरे बिटिया, जा जल्दी से, जल्दी से आन पठाई दिया बे, तोका टेंशन ना लीहे। अरे यार मम्मी, टेंशन मत लो। काव टेंशन वेंशन लिया थियो? जनते ही इतने हंसी खुशी परिवार में जाइत है, फिर वो के बाद में हमारे इतना अच्छा किस्मत है, तुहें लागत है कि हमें कोनो दुख तकलीफ है? टेंशन ना लो, रोओ ना। अरे यार मम्मी, इतना टेंशन ना लो। तुम्हें तो पता है कि कितना नीक घर वाले हैं, सब हमें कितना मानत जानत हैं, और बातचीत तो तू कुल करबे कियो, देखत जानत हो सबका, तब का रोवत हो? हाँ बिटिया, बतिया तो तू सही कहत हो, बातचीत तो हम सबसे करबे किए हैं। घर परिवार तो बहुत नीक है, तहार किस्मत बहुत तेज है हमार बिटिया। लेकिन दामाद जी, आपो कोनो दान दहेज नाई लियो, इतना कुल सामान दियत रहन, कुछ लेबे नाई कियो। अरे दान दहेज का का, दान दहेज तो हमरे सब नाई लियतन। और हमरे सबके कौन चीज के कमी है? कार है, गाड़ी है, बंगला है, घर है, दुआर है, पैसा है, सब चीज तो है। तो का करबे, दहेज वहेज लेके। तहार बिटिया तो काफी है, आपन बिटिया दइ दियो, जिगर के टुकड़ा, हमरे लिए उहे बहुत काफी। अरे हाँ दामाद जी, उ तो बात सही है ना, लेकिन हमरे नाय नीक लागत है ना, कुछ लियो, इतना सामान मंगाइन, कुछ लियबे नाय किहो, खाली हमरे बिटिया के लइन जात हो, अच्छा नाय लागत है, सभे काव कहिहैं। अरे सभे जौन कहिहैं तौन कहैं एक किनारे, हमें सबके थोड़ो ना लइके चले का है, हमें तोहरे सबका लइके चले का कि सबके लइके चले का? कितना अच्छा दामाद मिल गए। चलो तब ठीक है बिटिया, हमें संतुष्टि मिल गए। अब जाओ अपने घरे, हम नाई रुकब। और अपने जौन है घर दुआर का ध्यान रखियो, सबका ख्याल रखियो और नीक सुख से रहियो। और जौन है दामाद जी, तनी हमरे बिटिया का ख्याल रख लिहो। अभी ज्यादा बड़ी नाई ही, ज्यादा समझ नाई, लेकिन का बताई, तनी ध्यान रखे रहो हमरे बिटिया का। और ठीक है, जाओ, तोहरे दुई जनी सुखी सुखी रहो। अरे काहे नहीं, अभी तक तोहरे सब इनके ध्यान रखियो, अब ये हमार जिम्मेदारी हो, इनके ध्यान रखे के हमार जिम्मेदारी हो। ठीक है मम्मी, तब हम लोग जा रहे हैं। ठीक है बिटिया, जाओ, अब हम नाई रोकब तुहैं, जाओ आराम से रहो, सबका ध्यान वान दिहो, ठीक है, जाओ। खुश रहो बिटिया, जहाँ जाओ तहाँ अपना संसार जौन है एकदम घर का स्वर्ग बनाए दियो। और का बोली हमार बच्चा, हमार आशीर्वाद हमेशा तोहरे साथे है। ठीक है पापा, हमरे दोनों जनी जाइत हैं। बहुत बढ़िया ससुराल मिल गए हमरे बिटिया के। ओकर भाग्य बहुत तेज है, नसीब बहुत तेज है। हमार बिटिया बताओ, घर दुआर परिवार सब चीज एकदम बढ़िया है। कितना बढ़िया हमार बिटिया अपने से पसंद कइ लिए ही। और तू काहे मुँह लटकाए हो? मुँह ना लटकाओ। हमार बिटिया जौन है बहुत खुश रही, टेंशन ना लेओ कुल का। अरे का करी, मुँह ना लटकाई, एक्के ठू बिटिया रही हमार, मार चली गई। बहुत का बताई, बहुत दुख हुअत है। अरे कौन देखेउ नहीं दामाद जी के कितना नीक हिन। वह ओकरे आँखें में कबो आंसू ना आन दे हैं। हमें तो इतना भरोसा है दामाद जी पे, बहुत ध्यान रखिहैं हमरे बिटिया के। बस यही देख के तो हम संतुष्ट हन, खुश हन कि हमार बिटिया जिंदगी भर खुश रही। अरे हमार जितेंद्र, आज बियाह बा, आज पता नहीं का होई गए। काहे छोड़ के चला गए रे हमरे सबके? अरे मम्मी, वन्हे कुछु नहीं भय, वह तो अभी सूतत हिन। अब जब निदिया पूर होइ जाई, त उठ जइहैं। देख, देख, भौजी के सदमा लाग गए, देख के सदमा लाग गए। उनके कुछ समझ में नहीं आवत है। देख का हुई रे भौजी के। कटू तो भैया रहे हमार, पता नहीं कैसे ही कुल का होइ गए। भौजियो के हमरे सदमा लाग गए, पता नहीं कैसे ही कुल का होइ गए, चला गइन छोड़ के। पता नहीं कैसे एक्सीडेंट होइ गए हमरे भैया, ब्रेकवा के पता नहीं कैसे फेल होइ गए, कुल तो चेक वेक कइ के भेजे रहे, तब वही दुर्घटना पता नहीं कैसे होइ गए। अरे हमार जितेंद्र। अरे मम्मी जी, काहे रोवत हियो? तुहू बताओ, का कही तुहू का? अरे अभी सोवत हिन, अब जब सुत के जाग जइहैं तब ढेर कुल बात बतियाइब हम, और तुहू बतियाई लियो, झूठे पता नहीं को तोहरे सब रोवत हो। ये तो पुलिस केस है और हमको बॉडी ले जानी पड़ेगी पोस्टमार्टम के लिए। अरे नहीं पुलिस साहब, ऐसा ना करो, हम अपने भाई के पोस्टमार्टम के लिए नहीं भेजे चाहित है, ऐसा ना करो। अरे कहाँ यहाँ पुलिस वालिस आए हैं, डिस्टर्ब करा है हम सब कन। चलो भागो यहाँ से, हमार जितेंद्र सोए रहे हैं, अब उठिन जइहैं। हे मम्मी, हमें लागत है कि भौजी पगलाई गई हैं, कि भैया उनके समने पड़े हैं, लेकिन उनके नाई दिखत है कुछ कि भैया चला गए हमरे सबके छोड़ के। हमें तो लागत है कि भौजी के दिखावे के पड़ी दिमागी डॉक्टर के। हाँ, हाँ, हमहू के इहे लागत है, लेकिन पहले भैया के भेज दी पोस्टमार्टम के लिए, आ जौन है इनके भौजी गौवा में खबर दे दी, और ओकरे बाद में जौन है डॉक्टर के बुलाई दी था, देख लेवे इनके दिमागी हालत लागत है हमें कि खराब हो जात है। अरे देवर जी, का कहा तो हमें का होई, हम एकदम बढ़िया, एकदम परफेक्ट, हम एकदम ठीक हैं। तुहू किस बात करत हो? अरे तोहर भैया अभी सोवा ही, अब उठ जइहैं, तब ओकरे बाद में बतियाई लियो। तोहर सब सोचत हो कि हम झूठ बोलित हैं, हैं? ठीक है, तब मैं चलता हूँ। ठीक है पुलिस साहब, तू जाओ, जितना पैसा लागी हम उतना दे दिए, बस हमरे भैया के पोस्टमार्टम में ना जावन दिए बे। ठीक है, ठीक है, ठीक, मैं बताऊंगा, मैं चलता हूँ। हम ले जाई था भैया के बाहरे, काहे से सब मनई बाहरे इंतजार करत हैं। हमरे बेटवा के हमरे लग से ना लेके जाओ, हम बुढ़पवा में। तेही तो एक ठो हमार सहारा रहे, अब हम केकरे सहारे जियब? हमरे पतोहिया का होई? नया नया शादी भई, कुल करम होई के। दैया रे दैया। मम्मी रोओ ना, अब काहीं कइ सकत हो, जब चला गइन छोड़ के, दिमाग से काम लियो। मनई लोग बाहर वेट करत हिन, ले जान जो भैया के, और का करबो? हाँ अम्मा, का करबे अब? हमरो तो भाई आओ, हमरो तो दुख होत है, लेकिन का करबो, समय होत है, दियर होत है, जाए दे हमरे दोनों जनिन के। ठीक है बेटवा, लई जा हमरे करेजवा के टुकड़वा के। अरे मोरी पतोहिया, केका मुँह देख के हम जियब, केका मुँह देख के? तू अम्मा केकर मुँह का देख के जीबो? ए, जितेंद्र तो यहाँ है, इनके मुँह देख के जियो, और केका मुँह देख के जीबो? तू अम्मा केस बात करत हो? अरे दादा हो दादा, हमरे पतोहिया तो जल्दी देखावे के पड़ी है, कोनो हइयो नहीं, तब्बो पता नहीं केका कहा थी। लागत है एका दिमगवा फिर गया है, जल्दी एका देखावे के पड़ी। अरे बाप रे बाप, जल्दी से डॉक्टर का बोलाई, एका देखाई दादा। हाँ अम्मा, जल्दी से भौजी के देखाओ, जल्दी से भौजी के देखाओ। एक तो दुलहिन बनी रही और भइयो दूल्हा बने रहे, तो वह कुल सदमा इनके मुड़ी में चलत है, वही नाते से इनके मुड़िया जौन है घूम गए है। जल्दी से डॉक्टर का बोलाओ और इनका दिखाई दियो, नहीं तो इनके बहुत बुरा हालत हो जाई। अम्मा रे, जल्दी बोला। बोलाई दिहन, बोलाई दिहन, बस औते होइहैं। हेलो, जितेंद्र की वाइफ कहाँ है? अरे डॉक्टर साहब, डॉक्टर साहब, हैया देखो खड़ी, यहाँ जितेंद्र का वाइफ, आओ जल्दी देखो। देखिए, मैंने इनको देख लिया है और मुझे ये समझ में आया है कि इनको जो है बहुत बड़ा सदमा लगा है और इनको यकीन नहीं हो रहा है कि इनके हस्बैंड जो हैं वो मर चुके हैं। लेकिन अगर इनको यकीन दिलाना है तो जो इंसिडेंट हुआ था वही सेम, आपको सेम वही दोहराना पड़ेगा। सेम किसी का एक्सीडेंट करवा के एक, भले ही नाटक ही वो रूप में हो, लेकिन इनके सामने आपको करना पड़ेगा, तभी इनको यकीन होगा कि इनके हस्बैंड जो है अब नहीं रहे हैं। अरे डॉक्टर साहब, लेकिन ई कैसे मुश्किल है, कैसे नामुमकिन है, कैसे? लेकिन हमार जितेंद्र तो मर चुका है, तो हम कैसे ई कुल नाटक कर पाई? नहीं, आप कर सकती हैं। अगर कोई उनका हमशक्ल हो तो जो है आप सेम वही चीज़ें कर सकती हैं, दोबारा से शादी वादी वाला सीन जो भी था, सब चीज़ कर सकती हैं। इससे हो सकता है इनका जो है, अरे क्या बोलते हैं, मानसिक संतुलन जो है वो ठीक हो जाए और ये ठीक हो सकती हैं। लेकिन अगर ये सब नहीं होगा तो ये ठीक होने के चांसेस बहुत कम है। अब मैंने तो आपसे इतना चीज़ बता दिया, अब बाकी आपकी मर्जी, आपको अपनी बहू को ठीक करना है या नहीं। और अगर ठीक करना है तो आपको सेम वही प्रोसेस दोहराना पड़ेगा शादी वाला। अरे मोरी मैया रे, यतना कुल करे के पड़ी? कैसे हम करब दादा रे दादा? अब आपको ये सब तो करना ही पड़ेगा। ठीक है, तब फिर मैं चलता हूँ। अब कोनो न कोनो तो जुगाड़ लगाइन पड़ी हमरे पतोह के ठीक करे का। अब आज इस ढूंढे चालू कर देई हमशक्ल वाले लड़का का। कुछ दिन बाद। हमार मनसेधू हमें केतना मुहात हैं। मनसेधू, खाना वाना तो खाई भयो, हम अब जाते हो दुकानी पे काम धंधा खती, तो ठीक है जाओ, हम इंतजार करब। हाँ, तो हम जाइत है दुकाने, तू आपन ख्याल रख्यो। पता नहीं केतना दिन ई नाटक करे के पड़ी। आज 4-5 महीना से नाटकवे तो करत है। बताओ, हमार पतोहिया के याददाश्त कहिया आई? एक्सीडेंट वाला कुल होई गए, दोबारा किहन नाटक, लेकिन अभी तक ओकर याददाश्त नहीं आए। हाँ रे अम्मा, इतना दिन होइ गए लेकिन भौजी के होश नहीं आवा। नमस्ते अम्मा। कब तक ई कुल नाटक चला करी? कब तक, आखिर कब तक ई नाटक चली? कब हमरे रामू क तू हमरे लगे भेजबो? कब तोहरे पतोहिया के होश आई? आज 4-6 महीना गुजरा जाता, लेकिन अभी तक उनके होश नहीं आवा। हम कैसे जी अपने रामू के बिना, कैसे? अरे ज्योति, परेशान ना हो, जब हमार पतोहिया ठीक होइ जाई, तस हम रामू के भेज देब तोहरे लगे, टेंशन ना लियो, ई कुल बात की तू टेंशन ना लियो। हाँ, हाँ, ठीक है, वो तो ठीक है, लेकिन हमार रामू है कहाँ? इतना दिन होइ गए, सोचेन लाओ मिल लियाई। हाँ, हाँ, ठीक है, मिल तो लियो, लेकिन जौन है हमरे पतोहिया कोनो शक नाई होवे के चाही कि तू हो के। हाँ, ओकर हम पूरा ध्यान रखब, उन्हें थोड़ा सा भी नाई शक होवन देब कि हम होएंगे। वहीं बैठा ही कमरवा में, जाओ मिल लियो। अरे अम्मा, ठीक है अम्मा, जाई तो मिल ली, तो इतने दिन के बाद तो हम उन्हें देखे पाई। का बताई, उनके बिना न खवात है, न पियात है, न रह पाई, तो का बताई, घर परिवार एकदम सून हो गए हमार। ठीक है बच्चा ज्योति, जाओ मिले आओ अपने मनसेधू से। अम्मा रे, हम सोचत रहन, अभी तो भौजी सोचत ही कि वह भैया हैं, लेकिन जौने दिन उन्हें पता चली, उनके ऊपर का बीती रे अम्मा, हम तो वह सोच के डेराइत है। का होई बच्चा, जौन होवे के रहा तौन होई गए। अब आगे जौन होई तौन ओके किस्मतिये के हिसाब से होई, ओसे आगे तो हमरे सब कुछ कइ नहीं सकते ना। रामू, इतने दिन से तो 4-6 महीने पूरे हो गए, अभी तक उनको होश नहीं आया। हम कैसे रह पाएंगे तुम्हारे बिना, तुम्हें बताओ रामू। टेंशन मत लो ज्योति, सब ठीक हो जाएगा। अभी दुख है तो क्या हुआ, सुख जरूर आएगा। अभी उनका देखो दिमागी हालत जो अभी नहीं ठीक हो रहा, ना ही उनकी याददाश्त आ रही है कि उनके पति जो है मैं नहीं हूँ, उनका पति तो पहले ही चला गया, 4-6 महीने पहले ही। जब ही उनका होश आ जाएगा मैं तुम्हारे पास जरूर आ जाऊंगा। इसी बात का तो इंतजार है कि कब तुम जल्दी से मेरे पास आओगे। बस बहुत हुआ, थक गई हूँ मैं ये सब देखते देखते। अरे बाप रे बाप, मतलब इतने दिन से जे हमरे साथ रहत रहा, उ हमार मनसेधू नाई हो, इनके मनसेधू, तो हमार मनसेधू कहाँ है? रुको तो पूछी इनके सबसे। उठो, उठो जल्दी से, उठो यहाँ से। अरे बाप रे बाप, ई का भय? ई तो देख लीन हमरे सबके। अब का होई हो रामू? अम्मा, ए अम्मा, यहाँ आओ। का बा पतोहिया, का भय? अम्मा रे, यह देख, यह देखो, यनके दुई जनी घर मा आए का चाल चलत हिन। हमरे मनसेधू किडनैप कइ लिए हैं का हम सकल बन के? पैसा लुटाए हैं? पूछ, पूछ रे अम्मा, पूछ, कहाँ से आई हैं? अरे, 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 सीमा, तू गलत समझत हो। रहे दो रामू, अब ओका समझावे कोनो फायदा नहीं। अब हम एका कुल सच्चाई बताई दीत है। पतोहिया रे, हम तोसे बहुत जरूरी बात बतावे वाली, ध्यान से सुने। ई दुई जन का जौन ते देखत है, इनके दोनों जनिन का कोनो गलती नहीं है। इनके सब तो आए हमार साथ दे आए रहे, तो याददाश्त चला गए, ताकि याददाश्त आई जाए, डॉक्टर बताए रहे। और तो याददाश्त कैसे गए? तोर बियाह होइ गए रहा और एक्सीडेंट होइ गए रहा, तो एक्सीडेंट में ते बच गए और तोर पति मर गए। और जब मर गए तो तोरे हादसा लाग गए। जब सदमा लाग तो ओकरे बाद में ते कुल भुलाए गए कि हमार पति मर वर गए हैं। ते सोचत रहे कि हमार पति अभी जिंदा है। तो फिर हमरे सब डॉक्टर के देखान तो डॉक्टर बोलिन जौन जौन सीन भय रहा तौन तौन सीन फिर से क्रिएट करो। तो हमरे सब सोचन कहाँ से ई कुल करी, तो डॉक्टर से पूछ गए तो डॉक्टर कहिन कि इनके हमसकल ढूंढ के लाओ, तो हमसकल ढूंढेन या मिले तो इनका लेके आएन ताकि तोहार याददाश्त ठीक होइ जावे। और इनके पत्नी हो ज्योति, एनहू नाय रह पावत अपने मनसेधू के बिना, का करे, लेकिन तब वो भेज दी हमरे सबके मदद के लिए। और पतोहिया, ई कुल करत करत इतना दिन होइ गए, लेकिन अभी तक तोरा याददाश्त नहीं आवा। का? मनसेधू हमार अब नाय रहे ई दुनिया में? अम्मा, तोका ई बतिया पहिले बतावे के रहा ना। आपन जिंदगी तो हम बर्बाद करबे कियन, उनके दुई जनी भी बर्बाद करे चलत रहन। अब हमरे नाते दुई हंसन का जोड़ा अलग होई जात। अम्मा रे, आज बहुत बड़ी गलती करे से हमें बचाई लियो अम्मा। हमार याददाश्त वापस आई गए, हम जान गए कि हमरे मनसेधू कैसे कैसे चला गए अम्मा छोड़ के। जौने दिन हमरे सब आवत रहे, वह दिन ब्रेक फेल होई गए और एक्सीडेंट होई गए। एक्सीडेंट में हम तो बच गए, लेकिन हमार मनसेधू नाई बचे, चला गए ना अम्मा अकेला छोड़ के। अम्मा रे, हमें माफ कइ दियो, हमें माफ कइ दियो, तोहरे दोनों अरे नाई, नाई, मैं माफी ना मांगो। चलो, बढ़िया बात तो ई है कि तोहार याददाश्त आइ गया। और हाँ, ई कुल के बात के टेंशन ना लो, मस्त आपन लाइफ एंजॉय करो और कोनो पास्ट के बारे में ना सोचो, नहीं जिंदगी बहुत बेकार होइ जाई। अभी तोहार जिंदगी बहुत लंबी है, एका कोनो और चीज में लगावे के सोचो, जिए के सोचो, बहुत लंबी जिंदगी है। हाँ पतोहिया, हम जानित हमार बेटउआ चला गए तोका छोड़ के, हमोक छोड़ के, सबके छोड़ के चला गए, लेकिन तै ई ना टेंशन लिए कि हम तोका घर से निकाल देब। हम तोका अब आपन बिटिया बनाए के राखब, बिटिया, और तोका उ हर चीज दिलाइब जौन महतारी बाप अपने बिटिया के दिलावत हिन। तोका पढ़ाइब लिखाइब, शादी नाहीं करब, ई ना सोचे कि तोर शादी कइके भेज देब यहाँ से। तोका पढ़ाए लिखाए के एकदम अच्छा कोनो बढ़िया जॉब नौकरी लगवाइब, तोका तोरे पैर पे खड़ा करब, जौन से ते अपने पैर पे खड़ी रहो, तोरी खुद नाम पहचान हो बिटिया। हाँ अम्मा, अब हमार मनसेधू नाहीं रहिन दुनिया में, तो हम का करब? हमें शादी ब्याह भी नाहीं करे के केहू से। हम अपने मनसेधू से बहुत प्यार करत रहन, उनके बिना हम कैसे जियब? कहूँ न कहूँ तो हमें लगाइन के पड़ी अपन दिमाग। हाँ अम्मा, हम पढ़ाई लिखाई करब, हमार मन वहाँ से हटावे खातिर कुछ न कुछ करे के पड़ी अम्मा रे। आखिरकार हमार याददाश्त आइ गए, तो अब याददाश्त आइ गए तो अब कुछ न कुछ हमें करहिन के पड़ी रे अम्मा। बहन, अब जो भी हुआ वो सब भूल जाओ और अपनी जिंदगी की शुरुआत एक नए मोड़ से लो और खुशी खुशी उस जिंदगी को एंजॉय करो। अभी तक तो तुम इनकी बहू थी, लेकिन अब से तुम इनकी बेटी बनकर रहोगी और इनका नाम रोशन करना। लेकिन कभी भी जितेंद्र को याद करके मत रोना, क्योंकि जितना याद करोगी उतना ही जितेंद्र तुम्हें याद करेगा और रोते हुए देखकर उसकी आत्मा को शांति नहीं मिलेगी। और तुम हमेशा हंसती खिलखिलाती रहो बहन। हाँ जरूर, अगर ऐसी बात है, मुझे जितेंद्र देखकर अगर वो भी रोएगा और उसकी आत्मा को शांति नहीं मिलेगी तो मैं नहीं रोऊंगी अब। अब से मैं अपने माँ की एक अच्छी बेटी बनकर दिखाऊंगी। और जो है, जो जितेंद्र की यहाँ पे जगह थी, वो जगह मैं लूँगी और इस घर को स्वर्ग बना दूँगी। मम्मी, अब चुप हो जाओ, आपकी बेटी आपके पास है, आपका हर वो सपना पूरा करेगी जो जितेंद्र आपका सपना पूरा करना चाहते थे। हाँ बेटा, अब जितेंद्र की कमी तुम ही पूरा कर सकती हो। अब हम लोग साथ में हमेशा खुशी खुशी रहेंगे। और हाँ, अगर जितेंद्र को कभी भी याद करेंगे तो हंसते हुए याद करेंगे, रोते हुए कभी भी नहीं याद करेंगे, क्योंकि अगर रोएंगे तो उनकी भी आत्मा को शांति नहीं मिलेगी। तो भैया बाबू लोग, हमार वीडियो कैसन लाग? अगर अच्छा लाग हो तो कमेंट कइके नाइस वीडियो लिख दियो। और हमरे चैनल का जौन है सब्सक्राइब करो अगर नए हो तो, नहीं पुरान हो तो सब्सक्राइब तो करबे किए होइबो। और हाँ, हमरे चैनल का जौन है शेयर करो, लाइक करो, फॉलो करो, जितना हो पाए उतना ज्यादा शेयर करो। ओकरे बाद में का कहत हन, हमरे चैनल का नाम हुआ संध्या कार्टून चैनल। अच्छा ठीक है, तब हम चलते हैं, मिलते हैं एक और नए वीडियो के साथ। और वो वीडियो मिलेगा आपको कल। तब तक के लिए राम राम।